भैया नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। आप सब कैसन बाटा? हमका उम्मीद बा आप सब अच्छा होबा। तो आप सबके स्वागत बा हमरे ई वीडियो में। हम आपके छोट भाई अमित यादव कॉमेडी, हमारे यूट्यूब चैनल अमित यूपी 07। तो भैया हम एक ऐसन आदमी मिलावे चलता है, हमार भाई जौन बड़ा भाई है, देखा बहुत तगड़ा शायरी कहते हैं, इनकर शायरी सुना। ए भैया देखा थोड़ा अलग है, बोल ना पाते, बोला भैया तू कुछ बोल दे ब्लॉग में। भैया देखा ये बहुत तगड़ा शायरी कहते हैं, संतू भाई थोड़ा एक शायरी सुनाई दिया, बोला। हाँ। श्री राम बेटे, समझते हो क्या तुम अपने आप को? मैंने दूध पिलाया हूँ तुम्हारे बुढ़े बाप को। पीने से पहले पिलाई जाती है, खोलने से पहले हिलाई जाती है। महसूस की बोलियां सुनकर बंदर कार हो गया, मैं इतनी तेजी से दौड़त के मोटर कार हो गया। वाह भाई वाह, आगे। पत्ती पे शबनम गिरे, पत्ती सम नहीं होती, जुदाई लाख होती है भंडारी लाल बेटा, पर मोहब्बत कम नहीं होती। वाह भाई वाह, आगे, आगे। मैं दूर से देखा, मैं दूर से देखा, लड़की बुला रही थी, जब मैं करीब में आ गया तो गधी पूंछ हिला रही थी। वाह भाई वाह, वाह, और आगे, और आगे भाई। दुई मेहरारू के एक्कई नाव, दुई मेहरारू के एक्कई नाव, एक्कई नैहर, एक्कई गाँव। कहत कबीर बात है सच्चा, दुनहु के पेटे में एक्कई बच्चा। वाह भाई वाह, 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 वाह। देखा आपने लापरवाही का नतीजा है। तो भैया आप कैसन लगा आप सब बताया जरूर कमेंट में। और बहुत तगड़ा शायरी कहते हैं, जल्दी इनके साथे हमार वीडियो आवे वाला बा। आप सब हमरे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, अमित यूपी 07 आई। तो भैया नमस्ते, प्रणाम, जय अवधी।